अच्छा। केकर औरत छेड़े आज? हमार भौजी और तोर औरत पेल के भगा बा। कि तू दीवानी हऊ त आजा, आके दिल के प्यास बुझा जा। यार, कलई होली है और अबे तक सारेन के कौनो पता नाई बाटे। भाई साहब, एक पैसा क अबे अब जुगाड़ भा नाई। पिछली बार तो एकदम चोदू चोदू होली मची रही, कौनो किरिया के नाई रहन, लेकिन अब की धमाका होए के चाही यार। एके भड़ुआ बा लवकुशवा, अरे ओसी भड़ुआ सार के होबे ही न करे। अच्छा। अगर भाई साहब उ लौड़िए पाए जाए ने, अरे तो एक एक महीना अगर भाई साहब उ खाए ना पावे तब कौनो दिक्कत ना है, ओका बस सिस्टम से मतलब है जा रहे के। का कही, लेकिन वैसे नमो मो ओकर घर वाले तगड़ा रखे हैं फिलहाल में, जौन भी ठीक है बा। का बताई यार, हम कैसे जुगाड़ करी? एक काम करी, सबसे गरीब आए हमरे टीम में साला शुभमवा, सबसे गरीब इंसान आए। सारे पास जब फोन करा भाई साहब एकदम बल भई रोवत रहा था, भैया सैलरी नहीं मिली। एक काम करी, ओका कह दी सारे के बीड़ी और माचिस जुगाड़ कर दे, साला कुछ भी हो 10 रुपये जुगाड़ तो कहीं दे। बीड़ी माचिस ओसी मंगाई ले और नितिनो से कह दे लेके आवे खंभा, वो थोड़ा आहे लंबा और जुगाड़ करे खंभा, हाँ खंभा जुगाड़ करे सार, काहे से थोड़ा काम ठीक ठाक करत हूँ। फिलहाल महीना में तेल चटाई वाला काम कई के मार लेता सार 50-60 हजार। सही कहती, हाँ, वही बोला, सही रे, काम तगड़ा है भाई। खंभा ओसी मंगाई और जौन कुछ बचे हम संभाल लेब, 10-5 रुपये वाला, वैसे भी हमार जेबत माला फिलहाल झरा ही बा। अबे लेकिन उन्होंने सारे। सारे बताओ ना कि हमार फिलहाल जेबत झरा बा, कह दे तो उन्होंने 10,000 लगाओ, 8,000 हमहू लगाओ। अच्छा। हाँ, ठीक है भाई। राजा, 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 राजा में समझा, उठला तनी कोरा। एक मिनट, एक मिनट। कुछ भुलात है, कुछ भुला। हाँ, मुर्गा या बकरा, दुई में से एकर एक जुगाड़, ई तो करबे नहीं करे। ठीक है। ई कैसी कही? हम तो मतलब जुगाड़ कई नहीं सके। हमार तो पहले से फाट बा। हम 10 रुपये जुगाड़ कैली जान ला, उहे हमरे लिए बहुत बड़ी बात बा। मेहरारू काट के बाल दे हमका घरेन में। अच्छा। काव करी, काव करी? हाँ, लवकुशो फोन करी, लवकुशो। मोबाइल ये कहाँ गई हमार? हाँ, हाँ, बा, बा, बा। ई का लटकत बा छिन यार? चार्जरवा लिहे रहे हम भुलाइ गए। ए भाई, ये गनीमत आवे मोबाइल ये बची है। नहीं तो भाई साहब धरौली में ऐसे ऐसे चोर आ ना। अरे भैया, 100 में 100 ना, 100 में 2% चोर आ, लेकिन हाँ, एक बात बा, ईमानदार बहुत है, सिर्फ मोबाइल ही चोरावत हैं, कबर सेफ छोड़ के जात हैं। पहले फोन करी। हेलो, हाँ भैया, पहचाना दाग नहीं आई? अरे छोटका शिवा, शिवा बोलता ही भाई, शिवा बोलता ही बे। अरे एकदम चोदू आदमी है, का पहचानत नाहीं है तै? हम जानते तू हमका पहचान बना, दिन भर में तोका लौड़िए से ना फुर्सत मिले, हजार ढेर लौड़िए फोन आवत रहत, जब उनसे फुर्सत मिले तब तो तू दूसरे चिन्हबा। अरे, ये तो धोती खोल रहा है। सारे तू चापा ना जाते हा तू ना। हाँ, तू चापा ना जाता, ई बरे बहुत बड़ा जाता हा तू। अच्छा। पेलवाउब हम तोका, पेलवाउब बहुत जल्दी। अच्छा, ओकर सब छोड़, तै ई बताओ, जल्दी से तै कल होली है, ओकर जुगाड़ कर, और मुर्गा चाहिए या बकरा, दुई में से एक चीज चाहिए तोरे तरफ से। पैसा नहीं ना, पैसा वाला सिस्टम मत बताओ हमका, नहीं जानते हैं ना, हम सीधे घरे पहुँचब और तोहार चपाई, रेलाई एकदम फिक्स है तोहार। हाँ बेटवा, जान ला, रेलाई फिक्स है, हम घरे अगर पहुँचे, डैडी के लगे संदेश तुरंत तोहार पहुँचे। हाँ, ई भई ना बात। ठीक है, टाइम पे पहुँच जाए कल। ओके, बाय बाय। कबो चीट, कबो पाट, सैया मारे सटा साट। अच्छा। लेकिन एक सेकंड, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ई का होई गयो हो? एका हम बाजार से लइके आ रहे, कैसे रही? तो छिनियार नहीं कह रही, हमरे साथे धोखा, फाट जाऊ। दिखा दो का तो हो। हाँ, सारी बात। पीछे देखो, पीछे। कैसे अगोना भरत है? का रे शुभमुआ, उ तो सार छिनरा हवई है, ते का करे ओकर पीछे टाइम बर्बाद करते है? चल घरे ते पढ़ लिख, चल। औरत छेड़त रहा है। उ सार अव्वल दर्जे छिनरा, तो पूरा गांव का औरत छेड़त रहा, पूरा गांव के लौंडिया बर्बाद करे बा। अच्छा। केकर औरत छेड़ेस आज? हमार भौजी और तोर औरत पील के भगा बा। अबे हरि बोल मिलैया काली मगर रोना धोना छोड़ा और चला लम्हा आँटी निकारा, ओका चला पेला जाए। माओ तारा बहिन के चोदो, महावीर वाला तारा मैया के चोदो वाला। अरे सारे ने तो तेज दौड़ाए हैं सारे, गाड़ी बोने नहीं निकला, बाकी सब करम होई गे। तू तो गया बेटे। चाप दी? नहीं, नहीं, महाराज जी का जानता, होली त्योहार है, ओकर चूनागिरी बाटे, उठा खातिर ना। अरे होलिया खातिर। हाँ, हाँ। ओका अगर पेल देबा, होली गांड माराई जाए। अरे भुजरा उठा के, का बोलते हैं? ओ हो, रुका, रुका, हम कंप्रोमाइज करते हैं, कंप्रोमाइज। हाँ। कहा तनका चाप दी। नहीं, नहीं, रहा क्या? कहा ना चखना गांड में रह गया। ज्यादा एक्साइटेड हो जाता है। अबे कह रहा ना चूनागिरी बाटे, चखना गांड में रह गया। अच्छा। छोड़ा, गाँव देश मनई हन, कंप्रोमाइज करब। अबे साले। देखा भाई, तू ठहरे गाँव के एकदम जिम्मेदार आदमी, अच्छा। साधारण नागरिक, कहाँ तू छिनार सिनार चक्कर पड़ जाता? ठीक है। ओका मऊ जानते हमारा औरत छिनार है। समझ गया। बाकी कौनो बात नाहीं है, अगर तू चाहत हम तोका छोड़ देई। कल होली है, आज शाम की मंत्री दल के बैठक है। अच्छा। और हमार तहार होत है। तो ओका या तो बकरा, या तो मुर्गा, या तो मछरी, तोरी जी सस्ता बकरी पड़े, वो ले लिया। बकरा ओकरा ना खिए पाओ भाई, 1 किलो मछरी ले जाके ये बहुत है। लाठी लेके आओ हमार, लाठी लेके आओ। फिर मैं, हाँ, सारे कहाँ फिर मैं चाप दे, कहाँ पे खियाओ ना सारे मुर्गा? अरे यार, इन्हें दुई मिले बाटे यार, मान लिया, नहीं तो इन्हें पेल देंगे। चला, हाँ, ठीक है, ठीक है। बकरा साथ में गिलासा हूँ। हाँ। हाँ, ठीक है। दारू वारू वाला को जुगाड़ तू करबे, हम ना करबे, हम खाली बकरा लाऊ बस। टेंशन जिन ला, तहार भाई बा ना। हाँ, तब ठीक है, हम बकरा लइ आऊ। शुभम बीड़ी जुगाड़ करे बाटेन। हाँ। माचिस के? अरे होई गे, मान लिया। और शिवा दारू के। हाँ। ठीक, अब हमारे घर प्रोग्राम हो, चला। चला। भाईचारा वन टॉप आज तो फालतू ही राजू नहीं के यार चक्कर में। देखा भाई, दारू थोड़े ही ब्या, थोड़े पी काम चला लिए, ठीक है? अच्छा। और जे ज्यादा लबर झबर करबा, कंटाप कंटाप मारब। ठीक है। हिसाब से बने फिर। जल्दी गिरा, गिरा, जल्दी गिरावा यार। हम तो सोचे दो ही पैक बना दी। जैसे मन कहा गिरावा, बस सिस्टम वो हमका दे जल्दी बस। जैसे मन के वैसे बना, बल्कि हमका थोड़ा ढेरे दे। हिसाब से मारत जाना है तो वहीं उल्ट पलटिया जाओ, बताओ तो। काल ही होली है ये भाई, काल कहाँ रखे के बाटे? ज्यादा पी लिया। लवकुशो ना ये रे बे। ओ बकरा जब लेके आई है, तब ही आई है। अच्छा, हाँ, अभी बकरवा लेके आवत होई। बकरवा ना लाए। बकरा? कौन सी ससुर कहे रहे? बकरा, चखना कैसे खाए रहे तई? ऐसे खाए, दिखाई, बताए, दिखाई, ऐसे लिए, खा लिए। चखना कैसे खा गया? चखना कैसे खा गया तोहरे साम? हमसे पूछा? पूछा कब आई? अरे यार, एक ही खा, एक ही खाए, एक ही खाए। बेशक चखना तू लेके आया, मार कंटा पिछवाड़ा लाल कर दिए। हम थोड़े पानी डाया। नशेड़ी बनता है। बस करा, बस करा। ज्यादा डाल दे तो दिक्कत हो जाए। अरे बस, बस, बस। देखो पानी पेल देबा तो मतलब का है दारू के, आई? ऐसन बात है। चला फिर मैंने पानी एक मार देते ही। चेस करत जा सब क्यों? दारे बहुत दोगला है सारे, हमसे अगर पानी पेल दे अपनो। हैं? अरे तुम खानदानी नशेड़ी है का ना जानता? 1946 में देश आजाद भा। परदादा बिना पानी के पियन, अच्छा। दादा बिना पानी के पियन, ठीक है। बाबू बिना पानी के पियन, समझ गया। बेटवा कैसे न पिए बिना पानी के? अबे साले। लेकिन एक चीज, दारू पियत की केहू पलटी न बिना थोड़ा थोड़ा चखना चाहिए। अच्छा। चीयर्स। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। देखा, इनके नशा वाली हरकत करता है नहीं आए। ज्यादा करता है। तोर चढ़े का रे? बैगन। के तोर अखिए लाल बाटे। मैं दोनों के झगड़ा कर रहे रे। ये लतवा के मार दे, मैं गिर गया, कलवा के तो ताजे बज गया। देखा सर, एक गण मरई वाली बात करते बाटे कि नहीं? ई गड़मड़ाई ना आई। हाँ। ई लत मराई कहाथिन। हमका लगा तू बिना पानी के मार दिया ना, थोड़ा ज्यादा चढ़ गया है। आउ ताई सही से बैठ ना, ई चखना देखत है ना, यही उठा के मारब ना, गाड़ी में छेद हो जाए तोरे। एक मिनट, आज तक दादा परदादा सात पुश्त के बात बतावत ही। अच्छा। साला 3 इंच के बुलेट की गोली जौन है सीना छेदे नहीं के पाए। ई तोका लागत ई साला रोमा भारी को अगर गांड छेद कइ दे। आय? ये हम पकड़ के इनके गाँव में जाए तो इनकी गाड़ी बिल चाम हो जाए। ई साला, ई तो मारे बाटे, एलजी गोली फेल करे बाटे। ई नशा में ज्यादा बा, ज्यादा बा। ई बात भैया ना, हम एक तगड़ा सिस्टम पेश करे चाहते हैं। वाह, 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 वाह। बस वाह, वाह, करत जाए तू सही। वाह, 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 वाह। चापे रहा, चापे रहा। तब पेश करी हम। करा, करा। पेश करा। तै सही से बैठ पहले। हाँ, हाँ। वाह, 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 वाह। कहना है। वाह, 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 वाह। गवावे के पड़त है जवानी। वाह, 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 वाह। अच्छा। बेटा बनावे के पड़त है कहानी। वाह, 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 वाह। ठीक है। एक दिन में त नाही महल बनत है। वाह, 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 वाह। बहावे के पड़त है पसीना जैसे पानी। वाह, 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 वाह। तो थोड़ा भुलाइए, रुको, रुको, रुको। अबे साले। सब टाइम टाइम के बात बा। वाह, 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 वाह। हमरो चर्चा चारों ओर चले। अच्छा, चारों ओर? वाह, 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 वाह। हम सबसे बड़ा शराबी। हमरे मनपसंद गाना ही। और सुना, और सुना। वाह, वाह, वाह। जिलवा में हमर नाम चलई। अरे वाह, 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 वाह। हम सारे अभी नंबर वन, हमारे ऊपर एक ही गाना बन गया। वाह, ये भगवान, हम खुश हो गए। पेश बा, पेश बा, आगे, आगे। अब तनहन कौनो पेश कर कुछ। हमार सात पुश्त सिंगर रहन और हमहू वही। हाँ। कहना बा कवि के काऊ? हाँ भैया, का कहना बा? ना। लेकिन हमार दिल टूट गया बा। अच्छा। अच्छा। हमार औरत लवकुशवा लइ गवा पियरा में कांड कइ दिहे। ई लड़के देखे। हाँ, देखे, पर पकड़ ना पाए। कौनो बात ना, ना, तो नशा में बाटा, सवेरे तोसे बात करम। हाँ। ई लड़के देखे, हमसे बताए। होली के बात रही शिवा भाई, तहार बात रहन। और ओ लइकावे कहे रहन बकरा, नाहीं तो उनका ऊ मार मारित, ऊ मार मारित कि गड़िया फाट जातई। तो यही बात पे अर्ज है। हाँ, हाँ। कि मेहर गोर मिलैया काली। अच्छा। मगर छिनार ना मिलई। का हुआ हो? नहीं, नहीं, जमाए रहा, जमाए रहा। अरे, हमरे ऊपर बीत चुका ना। हाँ, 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 दिल से फील होत बा, फील। समझत है। तो हमरे दिल की फीलिंग समझा। एकदम, एकदम समझत है। एक चाटे से ज्यादा नशा होत का? धरा यार, थोड़ा, थोड़ा मजा लेता है तो। छिनियारी, धर, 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 धर। चाट कर उसके मजा लेता है तो। तुम कहाँ था? एंजॉय करता है, देखा? थोड़ा, थोड़ा टेस्ट लेता है बस। एक काम करता भाईवा, थोड़ा नए जमाना कुछ सुनाते हैं यार। हाँ। छोटे, तुमरे माल दिल में घाव करे, हाँ। हाँ। तो यही बात पे कहनाम बा। का कहनाम बा कवि के? कि तोरा बिना दुनिया वीरान लागे गोरी रे। वाह, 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 वाह। तो फिर से शुरू करी? हाँ। नहीं, नहीं, भाई, ई, रुका, रुका। ई तू स्वस्थ गावत है और ई माँ से सार वाह, वाह करत बा। अच्छा। सुर में गड़बड़ी होत बा। हाँ। हम ढोल ले आवत हई। ई कवन ढोल है? जा लेके आओ, जा, जा। लावत हई, अब्बई लावत हई। जल्दी। का को चाटत है रे? चाटे को धर, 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 इधर। हाँ, हाँ, तो मास्टर, अब हट, हट, हट। अब सुर मिले। तो कहनाम बा कवि के का? का कहनाम बा? कि तोरा बिना दुनिया वीरान लागे गोरी रे। वाह, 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 वाह। अबे साले। कि जियते शरीरिया। वाह, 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 वाह। हो। कि जियते शरीरिया अब बेगान लागे गोरी रे। वाह। कि तोरा बिना दुनिया बीरान लागे गोरी रे। वाह, वाह, वाह। कि तोरा बिना दुनिया बीरान लागे गोरी रे। वाह मास्टर वाह, का गजब का चीज पेश करा। दिल और दिमाग दोनों खुश होइ गवा। चाट के, चाट के, चाट के दिल और दिमाग दोनों खुश होइ गवा। जेकर ऊपर बीतत न भयवा, वही जानत है। अच्छा। तो यही भाव में एक ना फिर से अर्ज है। हाँ। ढोल मास्टर, एकदम। ताव पकड़ा। एकदम। कि तू दीवानी हऊ त आजा, आके दिल के प्यास बुझा जा। तू दीवानी हऊ त आजा, आके दिल के प्यास बुझा जा। वाह, वाह। प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा नाता। प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। तू दीवानी हऊ त आजा, आके दिल के प्यास बुझा जा नाता। प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा नाता। वाह, वाह। प्यार तोहर झूठा, इकरार तोहर झूठा। वाह। थामा, थामा ढोल मास्टर। हाँ मास्टर, एकदम लेकिन जमाइ दिया, मजा ही आ गया। एकदम दिल के छुई गया, दिल। लेकिन तोहरा दिल टूटबा का बे? नाहीं, माई जुड़ गया। टूट नाहीं गया। हाँ। बिखर, बिखर गया बा ओकर एकदम से। हाँ। जैसे हमार गोभी छितराई गया बा। रही, जैसे हमार गोभी छितरा रही। हाँ, ये एकदम सही बात। वैसे छितरान बा। हाँ। तो यही बात पे फिर से ना यार जहाई। कहा? कि जहिया से चाल गइलो कि छोड़ी के हमके। वाह, वाह। कि जहिया से चाल गइलो, वाह। आ छोड़ी के हमके, आ जिंदगी भइल दुश्वार हो। आ जाए चंदा, ले आवा खबरिया। जाए चंदा, वाह, वाह। ले आवा खबरिया कि कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी मोर जान हो। वाह, एकदम। तब भैया, एकदम दिल छुअता, दिल के। हाँ, भैया। नशा उतर गयो, ते एक ठे और मंगा दे, लेकिन गाना ना बंद हो चाहिए। हाँ, एकदम। यहू भड़ुआ से एकाठ गवाई दा कुछ। अरे सारे, तै फिर दारू पीबे? भैया, हाँ। मुई भाव में इतना फिर से प्रस्तुत है। हाँ, बतावा। का नाम बा भोजपुरिया काऊ? हाँ। का कहत है? का कहत है? कि हिलेला, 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 गोरी हो, हिलेला, हिलेला। अरे, थामा लोग। हाँ। हमरो दुकानदारी चलाई दरज के। ये तो ना जबरदस्त कहू बा, तो कैसी थमाए? बोल मास्टर, खाली ताव पकड़ा, ताव। हाँ। आवा, आवा। ताव समझत है ना? ई एकदम, एकदम। तै हिलेला, हिलेला, हिलेला। लेकिन एक सेकंड। हैं? ये क्या हो गया? हम भाई के चोद, माव तरफ।